का रे सारे, यहाँ दुअरिया बैठ के तोने बाढ़त है, हाँ? का भाई, का बाढ़त है मतलब? हम बुढ़ौती में सरऊ पूरा मेड़ बांध के आवत है खेते में, पानी करे है, ट्रैक्टर ना मिलत बा जोतावे का, और तोहन लोग यहाँ बैठा है, हाँ? अरे तो हमने ट्रैक्टर है जाता का, ट्रैक्टर खोजा मने करे का? ट्रैक्टर खोजा, तोहन लोग खाए खाए खाली सरऊ लोग दुआरी बैठ बा। चला खेते में तोहन लोग जरई उखाड़ा, हम जाते ट्रैक्टर बोला के लेके आई। मनई कह दा जरई उखाड़े बदे बाबू। कहाँ से मनई कह जाई? पैसा धरई मनई कह जाई, कमात है तोहन लोग। उठ, उठा दुनू मिला, चल खेते में सारे, चला जरई उखाड़ा, हम ट्रैक्टर बोला के लेके आवत हई। सारा उ लोग मनई कह दा, इन्हां लोग काम ना करिए, मनई से हम काम करवाई। बतावा, जेकरे सारे के यहाँ जात है, ट्रैक्टर का खरीद लेहन, मालूम होत बा हाथी खरीद लेहन, सारे जोते के राजी ना हन। हमरे खेते में की केहू के जोते ले जइहें, तुरंत सरऊ लोग के रोक देब, अपने खेते में की जाए ना देब, चाहे केहू जोताए, चाहे जिन जोताए। का मेलू भैया, कैसन मुनमुनात भागत है? मर्दवा देखत है, अभी नहीं भैया, खेते मेड़ बांधत रहे, मेड़ बांध के तैयार करे, खेत जोते के बाद जेकरे ट्रैक्टर के लगे जात है, केहू सारा जोते के राजी ना हो। तो का करे भैया, तू ट्रैक्टर के पीछे पड़ल है, बरधा खोज ले ने। बरधा के देई मर्दवा ये जमाने में? अरे मर्दवा, चला हम देवाई बरधा ने। चला देवा जा। चला मेलू भैया, चला हम तोहे जोड़िए बरधा देवा देत हई, उन्हें के चाँप के खियावा और चाँप के जोता। ये महंगाई में का के तू ट्रैक्टर के पीछे पड़ल है, तेल सरवा आसमान छुअत बाटे, झूठे तू पगलान रहे है। सही कहत है भैया, चला हमें एक जोड़ी बरधा देवा जा, वही से हम जोतब। चला। का भैया जुगनू, इनकी उनकी के यहाँ पे नई मर्दवा दौड़ावत है, केहू बरधा दे? का करी भैया, हमरे अब समझी में ना आवत बा। बैक मर्दवा, यहाँ दौड़ा के हमें परेशान कर दिया, हम बहुत परेशान है, हमरे दूध बहला हैं सारे, अगर उनने चाहते हमें हर बरधा केहू खोजे ट्रैक्टर जरूरत न पड़त। बहला बाटेन? तब का मर्दवा, घरे बैठा रहत हन खाली सारे। मेलू भैया, तू जा खाली हर के जुगाड़ करा, बरधा हम देख लेहे बाटी। अब कहाँ तू बरधा देख ले, पूरा गाँव दौड़ाए ना आया। अरे भैया, जा तू खाली हर लइके आवा। ठीक, हर हम लइके आवत है। अरे बाबा, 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 दहिनवा। आयो रे माँ। सारे उल्टे पलटे चलत है यार। दाहिन, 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 दाहिन। ना, ना, इधर जा। का मेलू भैया, मजा बाटे अब? अरे भैया, पूछा जिन, हो, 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 हो। बहुत मजा बा भैया। अब तो हमें केहू सारे ट्रैक्टर बोलावे के जरूरत ना हो। हम सोचे धान ना बैठी, लेकिन अब हमार धान बैठ जाई। बहु रे, चल, हट, हट। ए फूलमती, फूलमती हो, कहाँ आई रे? सुनत ना आई, जल्दी लाओ खाना खाई, हम जाई धंधा पे अपने। का रे, कब से हम बाहर चिल्लाते हैं, हमें खाना दे दे, खाई जाई हम धंधा पे, तान के सुत्ता थई। का करे चिल्लात है, उहीं ले खाना पावत है? ले खाए ना पावत है? और तब का? का रे, तोरे रहते हम जाई ले खाना खाई, तोरे शर्म लागत है? काहे खाए ना सकता है, मैं शर्म वाली कौन बात है? चल खाना निकाल दे, नौटंकी मत कर। नहीं, जा उहीं ले खाए ला, हमार पूरा शरीर पिरात हो आज। तोहार सुते सुते शरीर पिरात हो, हैं? नहीं पिराए नहीं। अरे चल दे दे रे। नहीं, कहीं एक ठे सोने क हार देवा तो देवा ना पाया। सोने क हार? और तब का? सोने क हार 50-60 लाख रुपया का आवला, हम 300-400 रुपया दिन भर में कमाई ले, तोहे कहाँ देवाई? चाहे जहाँ से लेके आवा, हम कुछ ना जानी तोनी। मतलब अगर सोने क हार ना देवाई, तू खाना ना देबू? नहीं, जा। तो जा सुता, हम भूखे चला जाती धंधा पे आपन। जाते काहे, हम रुके ही। ए सोनू, सोनू। का बाबा? सोनू कहाँ गएन? मर गएन। काहे ऐसे कहत हई? एक ठे सोने क हार बनवाओ कहे रहे, बनवाए ना पावत हन। अरे सोने क हार इतना सस्ता ना मिलत, 10-20 रुपया के सामान ना हो तो है बनवाए दे तुरंते, कमाई धीरे धीरे बनवाए दे। अरे जौन एक ठे घरे में टूटही टीवी पड़ल है, उहे बनवाए दे होतेन, तबो जौन दिन पार हो जाल करत हमार। चल, ओके समय ना मिलत हो, लाओ टीवी हमहीं बनवाए देत हई, का दिक्कत हो? जाए दा बाबा, पैसा वैसा ना हुआ, का झूठे बनवइबा? तै पैसा की चिंता मत कर, टीवी लेके आओ, हम तोर बनवाए के लेके आवत हई। ठीक हो, लेके आवत। ओ बाबू, ई केकर टीवी ले जात है? अरे, ई टीवी सोनुआ बा, खो बिगड़ गवा, उहे ले जात ही बनवावे। तो मतलब उ ना बनवाए पाई? अरे, ओकरे समय ना रहा, हम कहे हमहीं बनवाए देत हई यार। ई का ले जात है मेलू भैया? अरे, कुछ नहीं, सोनुआ बा के गोहूँ हो ले जात ही चक्की पिसावे। कहो मर्दवा, सोनुआ त खुदे पिसावे लायक बाटे। ओकरे समय ना हन मर्दवा, कामे पे गा हव। के रे झिंगना? का? तोरे बाऊ का बहिन के हम देखे हैं, सोनुआ के मेहरारू गेहूं पिसावे लग गए चक्की पे। गेहूं पिसावे? हाँ। कोहो बहिन तो 2 घंटा पहिले लई गए ना, ओकर टीवी बनवा के लेके आए हैं। देख सारे, ते अपने बाऊ के समझा, सोनुआ के मेहरारू के चाल चलन ठीक ना बाटे। तोर बाऊ बहिन रिटायर भए, उनकर पैसा देखे बा, पैसा ऐंठे चक्कर में पड़ल बा। का करी यार? हम्मे देख, तोके बतावे के रहा, हम तोके बता दे, तोके जौन समझ में आवे तौन ते कर। को बाऊ, ई का लई जात है? अरे सारे, ई पिसान लई जात है, सोनुआ बा गहुआ पीस लागे, ओकरे खाए के ना बा देवे। अरे वो नानी तोहार मेहरी लागत है, का लई जात है उन्हें देवे? कहा था सारे दे, ओकरे खाए के ना बा। ये बा खाए के? कहा था जिन्ने दे दे। कहा थी बाऊ चला जाए, आप ज्यादा होत हो तोहार। जा था सारे, हम बाजारे से खरीद के दे देब। बाजारे जात हम खरीद के देवे। को सोनू? का? तोहार मेहरारू इतना परबल भय, तू अपने मेहरारू समझाए ना पावत है। का भय बे? अरे यार, हमार बाबू रिटायर भएन, उनकर पैसा देखे ससुर कहीं उनकर मत मार दे हो। अबे, हम अपने मेहरारू से इतना परेशान है कि हमरे घरे हमार मेहरारू ने पता न कहाँ गोल खोजत है हम। को यार, कहाँ गई? जल्दी चला ओके खोजा, हमार बाबू ना है घरा। करे, कहाँ घूमत है रे? हम तोके खोजत यार बाहर। घूमत ना है, है बुढ़ऊ, हमें सोने क हार देवाए ना, गए रहे कोर्ट में बियाह कइ ले इनसे। बियाह कइ ले? और तब का? आओ चली। यार मेहरारू यार, हमें बिना बाप के कइ देहे। अरे यार, तोहार बाप हमें बिना मेहरारू कइ देहेन। हे बहिनी। का बाबू? हम जात हई, लैनी क पानी मिला बा, गोहूँ भरब, घर दुआर बढ़िया देखू, भैंस गोरू खिया के घामे बांधू। ठीक है बाबू, जा। बाबूजी, गोड़ रखत है। खुश रहा गवैया, खुश रहा। कैसन यार आई है? बाबूजी, बहुत दिन होइ गया, हमका चली तनी घूम आई। तो ठीक हो, हम जात हई खेते, खेत भरे। जा बहिनी घरे बा, खाना वाना खा ले, खेत भर के हम आइब। कब तक अइबे? अब लाइनी भरे को, लाइनी कवन भरोसा, कै घंटा लागी, खेतवा होइ जाई त हम आइब। हमहू चली भरवा ली सथवा? नहीं, तू का करे भरवा लेबे? नात बात रिश्तेदार है, जाबे घरे खाए पी के रहबे कि चलबे खेत भरे हमार? ठीक हो बाबूजी, जल्दी से आया। का हो सड़ुआइन, कहाँ जात हो? अरे जीजा, गोड़ धरत हई। खुश रहा, खुश रहा, ठीक ठाक हो? ठीक है, अपन बतावा। कुल ठीक है। कैसे यार आ जाइए? अरे सड़ुआइन, तोहे से मिले के बड़ा मन कहत रहा, हमका चली तनी सड़ुआइन के यहाँ घूम आई। बैठा, हम पानी लेके आवत हई। जा जल्दी से लेके आवा पनिया। अरे यार बहन, कितना दूर हो? बस साहब, ये घरा बाटे, सुबेरे से ये घरे में ठे लड़किया हलाल बाटे, हम जय बार यहाँ आवत ही, तय बार खुड़बुड़ खुड़बुड़ करे बा, लेकिन बाहर निकलत ना बा। रुका, हम तुरंत निकाल के लेके आवत हई। चल साले थाने पे। अरे साहब, बतिया कहा जौन तू हमें थाने पे लइ जात है? चल थाने पे, बताइब का बात है ना। ले जा साहब, एकदम मत मचा दे बा। ए बहिनी, तनी एक लोटा पानी ला, पी लेई तो। बाबू, जीजा के तो पुलिस उठाए लइयन। पुलिस उठाए लइयन? हाँ। चल, पानी हम बाद में पियब, हे फरुआ धर, थनवा पे जात हई हम। साहब, हमरे गवैया के उठाए के लायक बंद कइ देहे है। चाचा, तोहरे गवैया के लायक बंद ना कइ देहे है, वही पड़ोसी के ओराल है, आए के FIR करे से, वो कहे से कि उन घरे में छिनरपन कर देन, तब पकड़ के लेके आए है। ऐसा कौनो बात ना है साहब, वो हमार गवैया है। गवैया है तो यार, जाए कोर्ट से कागज लेके आओ, तब छोड़ब, नहीं तो हम ना छोड़ब। ठीक है साहब, हमरे बगलिया वकील साहब हैं, उन्हें लिया का बताई? जा लिया का बा। ए वकील साहब। का हो चाचा? अरे हमरे नात बात आए रहन, पता न का बात है, साहब थनवा पे उठाए लाए हैं, चलता उनकर जमानत करवा देता है। चाचा, हमार कचहरी जाए के टाइम होइ गए। वकील साहब, जवन पैसा कहबे हम दे देब, नात बात है, चला कैसो एकदम छोड़ाए दे। चला चाचा। साहब, हम अपने ससुरारी आ रहे, अपने सड़ुआइनी से मिले, हमार कौन गुनाह है जो हमें पकड़ के बंद करे है यार? चुपचाप चल थाने में बैठा रहो, सड़ुआइनी से मिलबे तोर सबसे बड़ा गुनाह बा। अरे साहब, हमार सड़ुआइन हो, तोसी मिले कौन गुनाह है? चल थाने चल, चल। साहब, ये वकील साहब लिया का ये? का हो वकील साहब? हे साहब, है जमानत के पेपर पकड़ा, लड़का के तुरंत छोड़ा। बड़े जल्दी जमानत के पेपर तैयार कर दे। ए लड़के, चल बाहरे निकल ले, तोर छुट्टी हुई है। वकील साहब, एक बात पूछी? हाँ साहब, पूछा। सबेरे तोहई लिया या हमें ये लड़का पकड़वाया है, फिर चाचा के साथे इतनी बेर आवत है, लड़का के जमानतो करवावत है, का बात हो? साहब, यहाँ समय एक्को वकील मिलत ना रहेन। सुबेरे हम चाचा के घरे कहीं जात रहे, ये लड़का के देखे चाचा के घरे में जात रहा, हमरे दिमाग में आइडिया आयल, ये लड़का के देई हम पकड़वाए, चाचा के हई हम पड़ोसी, चाचा वकील हमें करबे करिए, हमार कमाई धमाई हो जाई। ओ मर्दा, कितना चूतिया वकील है तू, पड़ोसी के नाते तोहे वकील करे और हमरे रिश्तेदार के तोहे फंसाए रहे। ए चाचा, देखा धंधा में अड़ोसी पड़ोसी ना रिश्तेदार ना देखियाला। अरे मर्दवा, ऐसो ना लूट यार। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, राम दूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर। ए भैया, मुटेरे दलाल। का हो चाचा? एक ठे मैं साइकिल चाहत रहा, देवा देता। चाचा, तनी नहाए धोए लई, पूजा पाठ कर लई, तब चला के देवाई देब। ओ मर्दे दलाल, वो नहाए धोए के पूजा पाठ कर तब जाए न कामे पे। अरे देखा, हमार देवी देवता है, उन्हें मना ले, तब हम घर से निकलब। ठीक, हम बैठा था, नहा ले तब चला। ठीक चाचा। अरे बाप रे बाप, बहुत ठंडा था। ए चाचा। का हो मुटेरे दलाल? चला तुम्हें पहले साइकिलिया खरीद दे, ओकरे बाद नहाब। काहे ना नहाया? पनिया ढेर ठंडा था। बस, कुल भक्ति निकल गई तोहार। कपड़ा वहीं काट ही चल सही। जा पहन के आओ जल्दी से। कितने तो साइकिलिया लेबे चाचा? अरे बढ़िया ठीक ठाक रही साइकिलिया, 500-600 रुपया दे दे। कौन मतलब 500-600 साइकिल आई? पुरानी साइकिल और कितने का आई मर्दवा? बे मर्दवा, इससे बढ़िया तो नहीं ले ले। नहीं लेवे के रहा तो तोहे का करे तेल लगाई, हम दुकानी पर से ना जाए कसाई ले नई साइकिल। ए झिंगन भाई। का मुटेरे? अरे है तोहरे साइकिलिया बड़े हम गाहकी लाए हैं। गाहकी लेके आए हैं? हाँ। बड़ा बढ़िया करे, नहीं तो हम ले जाते कबाड़े में बेचे। देखा संजोग बड़ा बढ़िया रहा, हम लोग आए, कै रुपया लेबे? 1000 दे दा। 1000? हाँ। देखा न तोहार न हमार लेवे कर नहीं, 500 रुपया ले ला। 600 रुपया तो हमें कबाड़वे में देता, हम तो ले जाते कबाड़वे में दे दे। हला 600 रुपया हम ही से ले ला, दुअरवे हम दे देते, का करे कबाड़े में ले जाबे? ले जा भैया। चला, जय राम। जय राम, जय राम मुटेरे। ए चाचा। का है? तू चला साइकिलिया ले, तनकी झिंगन भाई से मैं काम में मिल के आवत है। ठीक हो। ए झिंगन भाई। का हो? तोहार साइकिलिया बेचवाए, हमार कमीशनवा दे दे। हट मर्दवा, अच्छा सा साइकिल बेचवा, कौन कमीशन दे दी? तो रहा दे साइकिल, वापस करवा दे सही। हला ले, अच्छा, 100 रुपया वाला पी ले है। अरे पिए रे चाहिए, और का चाहिए हमें? अब चली नहाए ली, अब तो पनिया गरमाई होई। अरे का ये झिंगन भाई, कहाँ जात है यार? मुँहटेड़े भाई, जात है सिलेंडर भरावे, जौन साइकिलिया बेचे रहे, 500 रुपया बचा बा, वही भराई। अरे मर्दवा, 500 रुपया में कहाँ भराई? हमरे परिचय के जनी हन, चला तो 300 में भरवा जाई। चला भरवा दे मुँहटेड़े भाई। रुका, कपड़ा पहन ले, चलत है। पहन ले। ए जुगनू भैया, जुगनू भैया हो। का हो मुँहटेड़े? अरे नेट सिलेंडर चाहिए, दे दे तो भरल। ठीक बाटे, दा भैया सिलेंडर बा। ओ मर्दवा, इतना बढ़िया इनकर घर बा, सिलेंडर बेचे ले। ला भैया। इनका 300 रुपया का सिलेंडर ले चला। ले भैया। का हो झिंगन, कहाँ? उ चाचा मुँहटेड़े दलाल खतम होइगेन, उन्हीं के यहाँ जात रहे। मुँहटेड़े दलाल खतम होइगेन? हाँ। कैसे खतम होइगेन भैया? बड़ा निक मनई रहन। चल, हमहू चल चली। चला। झिंगन मुँहटेड़वा मर भले गए, लेकिन सारा रहा बड़ा निक मनई। अबहीं तोहार वाली साइकिल देखा, हमें देवाए रहा। अरे चाचा, साइकिलिया छोड़ा, अबहीं 1 घंटा पहिले मैं सिलेंडर देवाएन है। का भल चाचा? देखत है मुँहटेड़े मरियन। मरियन? हाँ। अरे चाचा, हम तो 5 लाख रुपया लेके आ रहे, हमें गाड़ी लेवे के रहा, अब कैसे गाड़ी लेबे? चला पहिले गड़िया देवा जाई। अरे मुँहटेड़वा सार मरे के बाद दलाली करे बदे तैयार बा। चलो भैया, चलो। जा भैया जा, देवाई दे तो है गाड़ी। बाऊ, गोड़ रखत हई। खुश रहो भैया, खुश रहो। कहाँ जात है जुगनू? बाऊ, तू रोज दिहाड़ी करे जात रहा, मर्दवा हमसे देखल ना जात रहा। अब जात ही हम बढ़िया से पढ़ लिख के अधिकारी बनब, तोहर कुल दुख दूर करब। जना भैया जुगनू, तू इतना सोचे लाग्या हमरे बारे में, अपने बारे में। भगवान करे तू पढ़ लिख के अधिकारी बनिया भैया, और बढ़िया से नौकरी करा। ठीक बा बाऊ, हम जात हई। पैसा वैसा लेहे है? हाँ बाऊ, माई 100 रुपया देहे बाटे, उहे लेहे बाटी, उहे ले जात हई। त रुका रहो भैया, और पैसा के हम व्यवस्था करके लाके दे देत हई, ताकि तोके कौनो दिक्कत ना पड़े वहाँ। ठीक बा बाऊ। हे मालिक। का चाचा? हमार लड़कवा पढ़े जात हो, 5000 रुपया हमें एडवांस दे देता, कमवा के तोहार पटाए दीत कुल। ठीक है चाचा, ले ले ले। ले भैया, 5000 रुपया के व्यवस्था कर दे है, जो बढ़िया से मन लगा के पढ़े, ताकि अधिकारी बन जाए। ठीक बा बाबू, हम जात हई। खुश रहो भैया, जाओ। अरे सारे झिंगना। का? भाई, आज पिए जुगाड़ ना हो पावत रे, कैसे पी जाए यार दारू? ओ मर्दवा, हमहू गेहूं, चाउर, दाल कुल बेच के पी गए, अब बतावा कहाँ से हम करी जुगाड़? तब कहाँ से पैसा के व्यवस्था करी यार? ये कौन जात रे? तो जैसे जुगनुआ हो। बोला तो, बोला तो। ए जुगनुआ, ए, यहाँ आओ। का हो? कहाँ जात है? यार, हमसे अपने बाऊ गरीबी देखल ना जात रहा, जात ही पढ़ लिख के अधिकारी बनब। झिंगना तनी यहाँ रे। का हो? करे सारे, आपन पटीदार हो, पढ़ लिख के सारा अधिकारी बन जाई, हम लोग से देख जाई? नहीं, देख तो ना जाई। एक काम कर, चल, यू सारे पिए सिखाई जाए। चला। जुगनुआ सारे तो हमने पक्का साथी है, पैसा दे जाई, खंभा लेके आई, पी जाबे। को मर्दवा, पागल है का? हम अपने बाऊ के दुख दूर करे के बारे में सोचत हई और तू दुख बढ़ावे चाहत है? ला पैसा देबे। पैसा ना बा हमरे। झिंगना ते पैसा दे रे। हमरे कहाँ बा राजू पैसा? तोने ये खड़ा रहा सारे, हम जाती अपने पैसा के लेके आई, तब पी जाई रे। जा तब तो पीबे करम। ले सारू लेके आई है। हो यार, ई तो बहुत महंगी दारू देखात बा। तो और का, तो सस्ता दारू हम पियाइब? बैठा। पिए मजा आई जुगनू। मजा पूरा आई है भैया, अगर एक ठे और आवत तो और मजा आवत। अरे यार, अगर पैसा होत तो बे एक ठे और मंगाई यार। पैसा तो ना है यार झिंगन। अरे यार, हमरे जेबवा में 5000 बाटे, ला पूरे के लेके आवा तू। बैठ, अब की जाते दुई खंभा लेके आइब रे। जा। अरे भाई, कहाँ चला गए ना, वहीं तक आए ना पाए। आवत हइये। भाई ले, दुई खंभा लाए है, बनाओ बढ़िया पैक तो। यस। सोनू भैया, अब हमसे उठ ना जात बा, हम घरे ना जाए पाई। तै घबड़ो जिन, अब्बे हमने दुनो मिला तोके उठा के लिया के चलब घरे। ना झिंगना, उठावे के जरूरत ना हबे, हमरे पास ऐसन जड़ी हो, अब्बे एके जड़ी सुंघाइब लायक सारे भागल वैसे जाई। तोने खाली बैठला, हम जड़ी लेके आवत हई। ठीक, जल्दी आया। जुगनू भाई, ये एक पैक और बना दे बस। देख ला चाचा, तोहार लड़का पढ़ लिख के ये अधिकारी बनत बा। साला, तू ना 5000 रुपया तो कर लाई दे, यह करे के बदे दारू पियत है तू, दारू पियत है साला, दारू पियत है, हाँ? बर्बाद कर खम्मा धाई देत है, कहा थे तोरे दुख के बारे में सोचत है हम, शराबी सारे। का बताई, दुकानी बैठे में तनी शरम हमरे लागत बा। दुकानी में हमरे कौनो सौदवे ना बा। चार ठे ये बाबा पुकार बा, चार ठे मसाला बा, दू ठे कुरकुरा बा, ये टाफी बिस्कुट लेके हम परेशान है। एके बेच के हम काव कमाब? महाजन फोन करत है, फोनवे ना उठावत हन। चलत है झोला ओला लेके, आज कहा भैया सामान देवे को दे दे ना, दूसर हम महाजन पकड़ी, नहीं तो हमार दुकानिये टूट जाई। अरे भैया, 10 बोरी दाल लादे में तोके कितनी टाइम लगत हो यार? भैया ठेला आई खड़ा हो, फट से आओ, पाँच बोरी चीनी चाय पत्ती पे लाद दे। तू भैया जा अपने दुकानी पर, हिसाब बना के हमार पैसा भेजा फट से। का भैया महाजन? का हो चाचा? सावधान, तोहे फोन करेन, हमार तू फोन उठावत है, हमरी किहाँ तू सामान पहुँचावत है, हमरे दुकानी में कोई सामान हइये ना हो, का बैठ के हम बेचब? चाचा, हम उधार ना दे पाइब तोहे बस। अरे काहे ना उधार देबे भैया, हम तो आगे उधारे दे ग्राहकन के ले, खाए थोड़े गए तोहार हम। उहे तो तोहे मनबढ़ करे बा ना, हम तोहे उधार दे, तू ग्राहक के उधार देते, हमने पैसा देइहे, तू हमें देबे ना। को राजू, बिना उधार देहे दुकानदारी चली? गाँव के दुकान हो, उधार ना देब तो केउ लेई हमसे सामान? हमें लेकिन कंपनी उधार ना दे चाचा ना, हम नगद लेके आइला। ठीक हो, अबकी हमें सामान तू दे दे, अबकी हम नगद बेचब। जा पैसा मांग के लेके आओ, पैसा दे तब सामान लेके जा, नहीं तो ना देब। मर्दवा, तोहे विश्वास ना हो, चला देख ला के के उधार लेहे बा। चला। चला। जुगनू, ए जुगनू। का मेलू चाचा? कहो मर्दवा, मेलू चाचा करत है, उधार खाए खाए तोहन लोग मारा हमार दुकान तोड़ के धइ देहा, एक सामान ना बा हमरे दुकान में। महाजन किहाँ गए सामान लेवे, इनका थन उधार बेचे है, पहिले पैसा लेके आवा, तब तोहे सामान देब। का करी मेलू चाचा, ये समय एको रुपया ना बाटे, नहीं तोहार उधार दे दे होई। भैया हम ना जानी, पैसा लावा दे, नहीं तो हमें सामानवा ना देइहे, हमार दुकान टूट जाई, हमार लड़का बच्चा का खइहे? चाचा, हम जहाँ काम करीला, 2 महीना से हुआँ पैसा रुकल बाटे। मालिक जैसे हमें पैसा दिहे, तोहार उधार हम तोहे दे देब। अरे चाचा, जिम्मेदार हैं तोहार, जहाँ पैसा रुकल हुआँ मिली तबे देबे। भैया, तू इतना का गरमात है, तोहसे ना उधार खाए बाटी? तो चाचा, तू उधार दे, तोही बतिया बता। मर्दवा, उनसे का तउआत है, उनकर ये पैसवा दे दे, उनकर मुँह खुदे बंद हो जाई। चाचा, हम जहाँ काम कइला, हमरे साथे तू चला, मालिक जैसे पैसा दिहे, तुरंत हम तोहे पैसा दे देब। चला। हे झिंगुन भाई। का भैया? हमार पैसा दे दा भैया, हम चाचा के उधार सामान खाए बाटी, इन्हें हमें पैसा देवे क हौ। अरे यार, अगर हमरे पास पैसवा रहो तो तोहे मुँह लागे ना दे देवे। भैया बतावे मन हम का करी, हमें चाचा के पैसा देवे क हौ ने। भैया, अगर हमरे ऊपर विश्वास ना होए, चला हम जहाँ काम करे ही, तो समनवा मांगत ही, अगर उन पैसा देइहे, तुरंत तोहे दे देब। चला। चला। हे भैया, केउ बा हो? हे भैया। हे भैया, रुका, हम आवत ही ना। का चिल्लात है भैया? चिल्लात ना ही, हम तोरी के यहाँ काम करे, हमार पैसा दे दा, उन हमरी के यहाँ काम करे, उनने हमें पैसा देवे क हौ। अरे भैया, रुक जा, ये चाचा के हमार पैसा बाकी है, जैसे हमार पैसा चाचा देते हैं, तुरंत तोर पैसा दे देब। ओ मर्दवा, इन हमार ले हैं, इनकर इन ले हैं, इनकर तू ले है, तोहार हम ले है, खतम कर दे पैसा कुल। अरे नहीं चाचा, खतम मत करा, नहीं तो बिजनेस के सिस्टम ही खतम हो जाए। चला जा उधारी ऐसे। चाचा, वो तो हम माल हम दे दिया। नहीं देत रहे तो टूट जाए हमार दुकानदारी, खतम कर दे। नहीं, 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 हमार माल दे दिया। कहो यार, एको गड़ियो ना आवत है। स्टेशन पे ट्रेन आवे वाली होई, लगत हमार गाड़ी छूट जाई, हम घरे जाए ना पाई। हे भैया, एको गाड़ी ना आवत है हो। भैया, गड़िया त हमहू अगोरत है। अरे यार, हमें ट्रेन पकड़े को स्टेशन पर से, लगत हमार ट्रेन छूट जाई। हमहू भैया ट्रेनिया पकड़े को, काहे चलता स्टेशनवा तक पैदल चली? अरे भैया, हम बैगवा में बड़ी रुपया ले आई यार, के छोड़ लेता। अरे यार, दुई जनी है, क्यों ना छोड़ पाई, चला चल जाए। रहबा हमरे साथे ने? और का? चला। ओ भैया, इतना पैसा का करे बैगवा में लइ जात है? अरे भैया, मोके अचानक घरे जाए के पड़ी है ने, मोर बाऊ फोन करन, कहन लड़की वाले तोके देखे आवत हन, बैंक में जाए के हमें टाइमियन मिला, हम कहे घरे चलत ही, बैगवा में रखे लइके चल चली। अरे भैया, हमहू जात हई लड़कवे देखे। अच्छा, अच्छा, दोनों जने के एक्के काम हो। हाँ, चला भैया, ट्रेन से उतरिए, तू जा अपने घरे, हम जाती अपने घरे। को भैया, अनिहार होइए, हम कैसे जाब इतना पैसा लेके अकेले? ना जाए पइबे? ना। तब चला रतिया भर हमरे घरा रहा भी नहीं है, तो छोड़ दे। चला। बाऊ गोड़ धरत है। खुश रहो भैया, खुश रहो, खुश रहो भैया। का रे झिंगना, अबहिन का आवत है? वो तो बाऊ धन्य मनावा आई गए, नहीं तो आई न पाए। हम लोग वहाँ से चले स्टेशन तक पैदल आए, तब जाए गाड़ी मिला, तब जाए आए घरे। चल ठीक हो भैया, ई के ह? इनहू बाऊ हमरे सथवे आए ने, रुपया ढेर ले रहे हैं, काहे हम अकेल घरा जाए ना पाई, साँझ होई बा, हम कहे चला हमरे घरे रह ले रतिया भर, बिनैया तो हम छोड़ दे। चल कौनो बात ना हो, साँझ होत बा, जल्दी से गाड़ी ले ले, जो बजारे, बजारे सामान लेके आओ, सुबह में लड़की देखे चले को। अरे चाचा, ने का करे परेशान करबे, तो हम लोग घरे वाला काम देख ले, बजारे वाला काम हम देख लेते ही, गाड़ी पैसा हमें दे दे। दे ना रे, गाड़ी पैसा न दे दे, जाके सामान लावे। ठीक हो बाऊ। अरे राम हो, अरे तो सुबेर होई गे। हे झिंगना, झिंगना। का बाऊ? का रे सारे, तोर दोस्तवा पैसवा गड़िया लेके भाग त ना गए, सुबेर होई गे, अबहिन तक ना आए। बाऊ, ओके भागत तू काहे घबरात है? ओकर यह बैगवा थइबे कल में तमाम पैसा भरा बा। देख सारे, कितना पैसा भरा बा। ओहो बाऊ, इनमें तो एको रुपयवा ना हो। एको रुपयवा ना हो? नहीं। अरे सरऊ, तू हमें बर्बाद कर धइ देहे। चल सारे, कतौ से कर्जा रिनिया लेई, सामान खरीदी, चले को लड़का देखे। चला। जय राम भैया। जय राम भैया, बड़ा देर कइ दिया भैया, कब से तोहे अगोरत रहे। अरे भैया, हम समय से आई होइत, हमरे साथे बहुत बड़ी घटना घटी है भैया। का भइल भैया? हमार लड़का कमाए का आवत रहा, स्टेशनवा पे एक लड़का और ऐसे मिलिए, दुनों मिला आइए, उतरे, घरे आए, साँझ होत रहा, कहा भैया हम बहुत ज्यादा रुपया ले है, जाए न पाइब, हमार लड़का का सुबह में छोड़ देब, एकरे बाद जाए के रहा सामान आने, कहा तोहन लोग जिन जा, हम ही सामानवा लेता होते, पैसवा गड़िया दे दे, हमार लड़का दे दे, सुबेर होइए, सारा ही बैठ किया, ओकर बैग खोल के देखत है भैया, ओमन एको रुपया ना बाय। ए भैया, के तू छोड़ा, अपन लड़कवा बुलावा, हम देख लेई तब जाई। ठीक बा भैया। ए सोनुआ, सोनुआ। का बाऊ? बहुत बड़ा ई तो है लड़का, हंसा रहा। ओ मर्दवा, तोहरा लड़का हो, उहे लड़कवा है सार, जौन हमार गड़िया पैसवा चोरा के ले भाग गया बा। का रे सारे, मारे हमार नाक काट ले एकदम तैं। तोहार मर्दवा कितनी बड़ी नाक बा, हम देख ले। ए, चाबी पैसा दे हमार सारे, गाड़ी चाबी दे। दे, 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 दे। ए झिंगन, झिंगन, ए झिंगन। का मर्दवा चिल्लात है? सारे हम चौराहे बैठ के अगोरत है, कब चली लकड़ी काटे, तैं अउते ना है। हम ना जाब लकड़ी उकड़ी काटे, जा अपन उहीं। सरऊ ना जाबे, चार दिन के घात हो, मिलल हो काम, चल चला लकड़ी काट ले, ठेकेदार निकाल दइए, तब ही घरे बैठ माछी मारे। अरे ऐसे कैसे ठेकेदार निकाल दिए, हम दूसरा ठेकेदार पकड़ लेब, जा तू अपन करा। चल सारे बिहान खिचड़ी हो, कुछ कमाए लावा जाई, बिहान दाना पानी खोई जाई ने। अच्छा ठीक हो, रुका ला टंगिया लेके आवत है। जल्दी से लेके आओ। चला, चलत हई। आओ। चला झिंगन, आज ही शुरू करत हई, जेतना मोट पतील पेड़ बा, कुल अकोर से काट के गाँस दिहा जाए। चला, काटे तो परबे करी। ए झिंगन। का चाचा? हे भैया, बहुत पियास लग गए, जाते ते पानी लेके आउते, हम काटत हई। ठीक हो, लेके आवत हई। जल्दी से लेके आओ बेटा। कजरा मोहब्बत वाला अखियों में कैसे डाला। अरे, अंधों के लिए समोसा फ्री। सरवा आन्हर अगर होई तो आज समोसा खाई जरूर। आन्हर भले ना होई लेकिन समोसा खाब जरूर आज फ्रीये में। हे चाचा, हे। का रे? वही दुकनिया बोर्ड लाग बा, अंधों के लिए समोसा फ्री। का रे सारे, हमने अंधा है जौन फ्री समोसा केउ खियाई? अरे मर्दवा, दुकनिया वाला का जान पाई, हमें लोग आन्हर है कि ना है? करिया चश्मा लगा टोर टोर चलिए। चल अच्छा देखी। चला। अरे झिंगना सारे बचाए चल, देख कतौ गिरे परे मत। चाचा बढ़िया का एक्टिंग करा, दुकनिया वाले कैसन लगे, हम लोग जनम का आन्हर रही। चल ठीक हो। ए भैया दुकानदार। का हो भैया? भैया हमन लोगन के सूझत ना, तनी एक ठे बिस्कुट दे दे। अरे भैया, हमरे दुकानी पे अंधन बदे समोसा फ्री बाटे, का करे बिस्कुट खाबा, बैठा लइके आवत हई। ठीक भैया। ले भैया, खा समोसा। का हो चाचा, आन्हर बन के समोसा खाए में मजा आवत हो? धीरे धीरे बोल सारे, अब सुन ले, जान यही हमने आन्हर ना आई। कै रुपया भाई भैया तोहार समोसवा के? अरे चाचा, आन्हरे बदे समोसा फ्री बाटे, अगर तोहन लोगन बहिर होता तो किराना के सामानवा फ्री देइत। अरे झिंगना सारे, ई तो बहुत बड़ी गलती होई है। जाते सोनुआ के बोला के लौते, उ आन्हर बहिर दुनू बन के आवत, समोसो खात, किराना के सामानो ले चलत। ठीक हो चाचा, हम जात हई तुरंते। ए सोनू। का रे? वही दुकनिया पे बोर्ड लाग बा, आन्हरे बिदा समोसा फ्री। हम चाचा गए एकदम दबाए खाए का आए भैया। मतलब दुकनिया वाला आन्हर रहा, तोहन लोग के देखे ना, तोहरे सूझत ना सूझत हो? अरे मर्दवा करिया चश्मा लगाए रहे, हम चाचा टोवत टोवत ऐसे ऐसे गए, तब जाके एकदम पेट भर खाए का आए है। चाचा कहेन जो सोनू के बुलाए लाओ। भैया हम ना आन्हर है, तोहन लोग आन्हर बना। अरे मर्दवा हमार बतिया सुना, तू आन्हर बहिर दूनो बनि आया, तोहे समोसो दाब के खाए के मिली, ओकरे बाद दुकानी में से तोहे समनो फ्री में देई। बैठ सारे। हाँ। चल। ए दुकानदार भैया, एन आन्हर बहिर दूनो हैं, तनकी एनहू के देख ल्या। झिंगना हमरे लगा ला, कुर्सिया बैठाओ के। ले भैया, तू समोसा खा, तोहरे बदे किराना के सामान झोला में भर के लावत हई। ठीक भैया। ठीक बा भैया। अरे सारे, तू तो सुनाला। ए भैया, एनहू लोग के सुझाव आना ना है। सरऊ झूठ बोलबे, आन्हरे के नाटक करबे, आन्हरे के नाटक, आन्हरे के नाटक करबे।